सबेरे से 10 दाईं कहब कि चाय बनाइ देउ, पी लेई, हमें नेताजी के रैली में जाए के है, लेकिन तोहरे पता नाहीं काहे को सुनाई नाहीं परत बाय। बासी रोटी धरी है चार ठू, वका लील लियो, अब चला जाओ जहाँ रैली रैला में जाए के होए। ना अब मनई बनावत देर ना लागी, तोहे का बताई देत है। अरे तो नमक प्याज कुछ देबो तब तो खाब कि सूखे खाई लेई। हम नेताजी के बहुत खासम खास मनई होई, एका जाने रहो तू। हमरे साथे यह मेर के व्यवहार तोहे बहुत ज्यादा महंग पड़ जाई। अरे जुम्मन भैया, यार देर कैसे कर दिहो हो? जैसे चुनाव के टाइम चलत बा, जल्दी में राखे के चाही तुहे कुल काम। यह मेर लेट लपेट करबो तब बात गड़बड़ा जाए भैया। अरे वह चाय पानी पिए के चक्कर में थोड़ा विलम्ब होइ गए काका, और देर नाहीं करित हम। बा जुम्मन भैया, तुहे ई चाय पानी के झमेला में बझही का नाहीं चाही हो। मने 5000 वोट तोहरे हाथ में है, यह मेर के लेट लतीफी करबो तो कैसे काम चली भैया? नेताजी का कृपा पात्र बने खरती बहुत पापड़ बेले के परत है। हमार तो कहब है कि सबेरे सोए जागो तो मुँह नेताजी के मोहरवे धोवो। जब नेताजी झाड़े झटका जाए लागे तो तमाकू बनाए के दे दियो, लौट के आवे तो लोटा वोटा माज दियो, नहाए खातिर पानी भर दियो, और जूता उता तो भैया जिभिये चाट के साफ कर दीन करो। जब इतना कुल करबो तबे उनकर बहुत विशेष आदमी में तोहार गनती होई भैया, समझतेउ नाहीं तू कुल चीज। भाई काका, एका कुल तो हम पहले से करीत है, जान पउते नाहीं हो कुछ। जहिया से जान पाएन है कि अब की नेताजी सांसदी क चुनाव लड़िहैं, वही रोज से चालू कर दिहन है। हम तो उनका गोलियाई देइत है जरूरत पड़े पर, जैसे गर्मी के सीजन चलत बा, लटक पटक जात है, तो कड़ुआ तेल लगा के बढ़िया गोलिया के एकदम टेनिस के बॉल बनाए देइत है हम। अच्छा, अच्छा, तबे कही नेताजी तुहे काहे इतना फाजिल मोहात है। तो जुम्मन भैया, नाखून वाखून काट के एकदम छोट कर लियो, बराबर कर लियो, नाहीं गर्मी के सीजन चलत बा, गोलियाओ ओलियाओ के चक्कर में जब कहूँ अड़बंगिया लाग गए तो कुल गुड़ गोबर हो जाई, पाक जाई भैया, गर्मी के सीजन चलत है। काका कुल ज्ञान हमें न दियो काका, जब गोलियावे के होत है तो नाखून वाखून हम दतवा से चबा के छोट कर लेइत है। या महन कुल में हम एकदम धारम धार, यहन कुछ कहाइन के काम नाहीं है। यह कुल बात से एक चीज तो एकदम कंफर्म होइगा, मुकर्रर होइगा कि चापलूसी और चमचई में तोहार कौनो सानी हइये नाहीं है। वह महन तू धारम धार हो, कुछो कहे सुने कौनो गड़बा गुंजाइश नाहीं है। लेकिन एक बात का जवाब दियो जुम्मन भैया कि जैसे तोहरे कहे तोहरे अपने घर में चाय तक नाहीं बनत, तोहार आपन निजी मेहरारू तक तोहरे काबू में नाहीं है, तो ई जौन 5000 वोटवा तोहरे हथवा में है, वका कैसे देवैबो नेताजी का? हमें यह बात पर भारी संदेह है। जाओ काका, यतना नाहीं जान पउते हो तू। संस्कृत में एक ठो कहावत कही जात है, "वचने किम दरिद्रता।" बोलस काहे चूक जाई हम? जैसे वोट वोट आड़े बोलते के बात होत है, क्यों देखे थोड़ा जात है केका के वोट दियत है। जैसे हमें तो अपने खर्चा खुराकी चाय पानी से मतलब है। दिन भर नेताजी के आगे पीछे लाग रहा से चाय पानी मिल जात है, संझक साग सब्जी खरीदे के दाम मिल जात है। और नेताजी जब पिठिया प हथवा धई देत है ना 100-200 मनई के सामने, अरे तो ऐसा लागत है जैसे हम ही प्रधानमंत्री होई। हमें खाली यतनन से मतलब है काका, जैसे 2-3 महीना खर्चा खुराकी चल जाई और चरपहिया गाड़ी में बैठ के घूमब एसी महिया, ये से ज्यादा और का चाही? ये तो बुथवा पर वोट का गनती होई जात है जुम्मन भैया, ये का काहे तू भुलात बाट्यो? जब कहूँ तोहरे बूथ पर नेताजी का खाता न खुला और गलती से वह हार गए तो तुहे हैरान गदहा यस करिहैं, भुलाए जाबो ई नेतागिरी और 5000 वोट तू। यस है चिरौंजी काका कि हमार कॉन्फिडेंस डाउन न करो बिना मतलब के, यका बताए जाइत है। हमरे नेताजी जीतिहैं, हर हाल में जीतिहैं। और जब कहूँ वोट काउंटिंग में हारत देखेन तो वही रोज दिल्ली के टिकस कटाइब और 4-6 महीना लौट के अइबे न करब। हाँ, वह डाल डाल है तो हम पात पात हन, हमार नाम है जुम्मन नेता, ऐसा वैसा समझ लिया है हमें। हे सुकई के पूत, भाग जा दहिजरा के पुतौ, ना तो पचासन बेलना मारब तुहैं। अरे नाही चलफिरा, यहिया न मारो पीटो भाई। जुम्मन इतना बड़ाहिल नेता है, पूरे जवार में इनका नाव है। जौनन चाय के दुकानी बैठ जाओ, तौनन पर यनही चर्चा है। ऐसा ही मार पीट न करो भाई, यनही जाए दियो जहाँ जात हैं। अरे जाए दियो काका, इनके कौनो दीन ईमान है, परुइया बदलू नेता के साथे घूमत घूमत इनके चप्पल घस गए, चवन्नी से भेंट न भय। अब की खाली वह चाय और समोसा पर घूमत बाटे है। सरसों खेते में झरी जाती है। नेताजी हमरे घर के खर्चा चलावे आई हैं, इनके दहिजरा पुतौ सुझता नहीं, तब का करी हम? राशन पानी के कहाँ कमी बा चलफिरा? ई तो फालतू बात तू किहू है। जैसे 5 किलो गेहूं और 5 किलो चाउर तो हर महीना में तुहे मिले के बा, चाहे ये खेते के लंग घूम के ताकें चाहे ना ताकें। और कौनो बात होए तो बताओ, राशन वासन के कौनो कमती हइये नाहीं है। हमरे देखा तो तोरे सबके जबरदस्ती है बतुआत बाटी। जब राशन पानी के कौनो कमती हइये नाहीं है, घर बैठन मिल जात है, तब मेहनत करे का जरूरत है? काहे जाई हम बिना मतलब पसीना बहावे? तू आँखी के सामने दूर होइ जाओ, नाहीं अधमरा कइके तुहें छोड़ब का बताई देत है। ई फ्री का राशन पानी तुहें एकदम लत्ता बनाए के छोड़े है। काम बूत करे तोहर इच्छा नहीं कहत है। दफा होइ जाओ, जौन तुहें करे के जाओ वहीं करो बजारी मइहाँ। अरे नाहीं चलफीरा, अब एतना न सतावन है, एतना नीक मनई बाटे। जाओ जुम्मन भैया जाओ, नेताजी का काम शुरू होइ गए होई, हुआँ दरी वरी बिछाओ प्रेम से, नेताजी का गोलियाओ। जवन तू करत हो एकदम वाजिब काम करत हो, वहाँ न चूको, मौका है तो काहे चूको भैया, जाओ जाओ। अगर आप ये वीडियो YouTube पर देख रहे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। अगर आप Facebook पर ये वीडियो देख रहे हैं तो हमारे पेज को लाइक करें। ए मंडली हे, वोट क धौंस न दियो, एका दुइनौ कान खोल के ढंग से सुन लियो। जब वोट दिए के नंबर आए रहा, तब जय परानी घर भरे में हो, सब हजार हजार रुपया लइके तब हमें वोट दियो रहा, हमें मोहाय के तू वोट नाहीं दियो रहा, जानो। आए हैं हुआँ से नौटंकी झारे बिना मतलब के। जब रुपया लइके वोट दिहो, तो जवन हमार मन कही तवन हम करब, समझो? अब अबहीं 5 साल हम प्रधान रहब, 5 सलिया तू हमार बार न उखाड़ पइबो, एका ठीक से समझ लियो। बस कही बतुआए चले हैं, रुपया लिए के दाईं नाहीं इनके दर्द भय रहा, काम नाहीं कटहर कइके तुहें हम दइ दियब। अरे त प्रधान जी सबका रुपया बाँटत रहो तो हमहू लइ लिहन रहा, हमें कुछ अलगट्टे से थोड़ब दिहब रहा। अब रुपया लिए का मतलब है प्रधान जी, हमरेन खेतवा में कियल सड़किया पिटइबो पूरी, 4-5 बिस्सा खेतवा हमार चला जाई बाबू, हमरे खेतवा बहुत थोड़े खाए, खाए बगैर मर जाब घर घरा हमरे सब। हमरे बप्पा के पेंशन एक ठो बाझा है, और यह सड़क हमरे खेते में ना निकरवाओ, दुई काम हमार कइ दो, फिर तो तू प्रधनिया लड़बो कि आखिरी बार लड़े हो अब की। यह प्रधनिया में जवन हम खर्च किया ना, जब तक एक एक रुपया ओकर हम वसूल न लियब सूद समेत, तब तक न सांस लियब। 9 लाख हमार खर्च बा है, 9 लाख देखे रहा कब्बो इकट्ठे, बात बतुआए चले है। सड़क जहाँ पटत है तहाँ जाई, ओकरे यहाँ यक्कौ सूत नाहीं खसकी। यहाँ पंपालू खेत है, पंपालू यक्कौ रुपया हमसे नाहीं लीन, फ्री में वोट दीन पूरा परिवार के परिवार। यही से ज्ञान न बाँटो बिना जरूरत के। अगली प्रधानी का अगली बार देखब के का काव देखब कैसे वोट लिए है। हमें हियाँ राजनीति न सिखाओ, हम बहुत राजनीति पढ़े लिखे बाटेन। अब जब जहाँ पेंशन लागत हो तहाँ लगवाओ, हम ठेका नाहीं लेहे बाटेन। जे जे रुपया लइके वोट दे, केहू के नाहीं ठेका लेहे बाटेन, केहू के यक्कौ तिरिन यक्कौ रुपया काम कइ के न देब। प्रधान जी सही तो कहत बाटे हो मंडली, जब वोटवा दिए के नंबर आ रहा त तू हजार हजार तू रुपया हेरत रहो, जे 1000 दे त का वोट देबो। अब वोटवा बेचे के बाद तू का उम्मीद करत हो प्रधान जी तोहार काम करिहैं? काम नाहीं करिहैं, घंटा तोहे लाग जाए हैं, वह बैठ के हिलायो 5 साल तक टन्न टन्न सुनो घरा भर बैठ के। अब तू एक काम करो, कुकुई कढ़ाई लो, नानी के नाम लेकर रो 5 साल, 5 साल के बाद तब 2-2 हजार रुपया हेरे हो, चले काम करावे। हाँ बेलई काका, हम समझाएन रहा घरा भरे का, हमरे घर में 14 वोट है, सबका समझाएन रहा कि रुपया न लियो, रुपया लइके वोट न दियो, नाहीं जब प्रधान के कौनो काम लइके जाबो तो यह सुनइहैं प्रधान। 14,000 तो इन्हें बहुत ढेर देखात रहा, अब 10 लाख रुपया खेत जात बा, अब रोवे खइया है, का कीन जाई, कुछ कइ लेबो? अरे प्रधान जी, थोड़ा दया दृष्टि कइ दियो, थोड़े खेत है बेचारन के, गरीब मनई है, कहाँ जइहैं, कहाँ खइहैं बेचारे। वो पूरा खेतवे नहरुम होइ जाई, 4-5 बिस्सा ऐसे सलगे चला जाई पूरा। कौनो और राह निकाल लियो, कहूँ और से वसूल लियो, देख लियो जौन होइ सके तौन, तेका रुतबा रियायत कुछ कइ दियो भैया। बात छोड़ा चिरौंजी भैया, केकर पक्ष लियत बाटे तू? जब तक 14,000 रुपया गन के इनके हाथे में नाहीं धइ देने, तब तक पोलिंग बूथ के लंग घूम के ताकी नाहीं है ये सब। यह बात की मनई थोड़ा हुआ, लाते के बदी हुआ ये। रहा जौनी मेर है, तौनी मेर चला दियो। अब खाए बिना नाहीं मरिहैं, ओकर चिंता न करो तू। 14 ठो वोट बा, आठ ठो लड़कियां हैं, 1 कुंटल 10 किलो राशन बनत है महीना में इनके। खाते न जितना खाए पावे हैं, बूढ़े उतराए खबर ले ले। खेत का करिहैं ये लइके, है नहीं बतुआए चलते हैं बिना जरूरत के। हाँ, अब तोहरे से सुन लियो, जे जे वीडियो देखत होई वाला, रुपया लइके वोट न दियो भैया कब्बो, नाहीं जीते वाली पार्टी पूरे 5 साल मनमानी करी और कुछ न कह पैबो, न कुछ बोल पैबो। वोट आपन निष्पक्ष होई के, जे सही कैंडिडेट हो तेका दियो, रुपया न हेरो वोट देत नाहीं, नाहीं यह होई तोहरे साथे।